हे ललका, तनी धीरे चलावा हो, बहुत तू कस के भगावत हियो, एकदम सन्न सन्न, कनवा एकदम हवा होइ जात है बहिनी, बड़ा डर लागत है हमरे। आज तक ठेला बैठी चली आए हन, तो का जानी हम, सन्न सन्न भगाए हइउ, तू पाई हियो स्कूटी, धीरे चलावा हो ललका। हे हमार जीजी, तू डराव ना, हमरे गाड़ी चलावे आवत है। अरे हम सन्न का मन्न मन्न चलाई, और अपने नैहरवा में दूनो हथवा छोड़ के चलाई। देखाई जीजी, तुहैं देखाई हथवा छोड़ी। देखा जीजी, हथवा छोड़े हैं, देखा, देखा जीजी, देख लिया जीजी। हे ललका, पकड़ लियो हो, पकड़ लियो हैंडलिया, हमरे डर लागत बा। अरे दादा, भारी शरीर बा, कहूँ ढिमलाए जाब। पकड़ लियो हो ललका, जल्दी पकड़ो, डर लागत बा हमरे। जा हमारी जीजी, तू एकदम देहाती भुचुड़िए रहि जात हियो। अब तू सीख जाओ हमरे साथे स्कूटी बैठे के। दुइ चार दिन में ना तुहैं हम स्कूटियो सिखाई देब चलावे के, तुहूँ सन्न मन्न गन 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 चलैबू। ये हमार ललका, सिखाई दिहू हो, हमहू तोहरे घतन मॉडल वाली बन जाई, और स्कूटिया हमहू चलाई गन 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 गन। ए मोटकी, ए भैंसिया, रुक रे, ए हथी नन्ना नवा। अरे सुखा, तनी तेज भगाओ हो, उ भैंसिया के तनी जाई तो जौन जुड़वा लटकत बाटे हींच ली पकड़ के, तो हमरे बिना पूछे बिना आर्डर के कैसे बैठी बा हथिया, ओकरे एतना मजा। अरे तनी फास्ट चलावा हो। जीजी, केहू के आवाज आवत बा, जैसे लागत बा बनवारी भैया हुआँ चिल्लात हिन। तनी देखा तो पीछवा। अरे ये हमार ललका, बनवरिये हुआ दादा, अब तो हम्मै कूटी, बिना पूछे हम आए हैं। तू बिल्कुल ना डराओ बड़की जीजी, हम एतना फास्ट चलाइब ना कि मैं बूझी नाहीं पइहैं कि हमार बड़की जीजी बैठी रही। अब्बे तुहैं 2 मिनट में लइ चली थे, घरे छोड़ दी थे, तू चुप मार के बैठी रहो बस, चलो घरे चली थे।